हमका तोहरे आए से बूढ़ भहराए के मर जाए चाहत रहा। काहे के रे? अरे काहे का, रतिया के बिलरिया चूल्हवा ही उठाए लइ गई। का बने खियाओ भैया के। अरे राम हो, बड़ी दूर बा घर हमरे बहिनी के। अरे राम, अरे राम हो, ए बहिनी के न्याय बहिन हमार उठे न्याय। अरे राम हो, अब हियाँ से पैदल ही चलब, साइकिल चलावत चलावत गोड़ पिराइल है। अरे भगवान, ओए बहिनी हमार यहीं उलरी यहीं हो, बहरवा ही सोई बाटी। अरे राम हो, सुगनी, ए सुगनी, सुगनी, उठ रे, उठ। भैया आइ हैं तोर, सोवत है। भैया बिसाहू, बतउबो ना किया, फोनो ना किया, हम आवत ही। फोन करी तब तू तैयार रहतू, हैं? का करी तब हम? अरे, तुझे सहू बनी पानी वानी रखे रही। नहीं, बहरवा ही उलरी है हो। का करी? देखा तेरा पानी बरसा, कुल घर ओर गिर गए बे। अरे राम, चल बन जाए तोर घर। हने ले। का हुआ है ये हमन? ज्यादा ना, 150 पीस गुलाब जामुन बा, खाए लो। अच्छा, अच्छा। हाँ। अरे राम। अरे कहाँ जात है? हियाँ, हियाँ बैठ, बैठ, हियाँ बैठ। कहाँ जात ही पानी आने। ए, ये सहूर सिखाया है तोका, नीचे बैठ। जात ही पानी आने। अच्छा। वही लोटवा में नहीं मुतासा धरे है। मुतासा? हाँ। अबे सुधरी। सालन के धरे ही, हम कहे आही भैया तो रही दे पानी पिए के। सुधरी न्याय है बेतैने, बतासा ओका कहत, मुतासा नाय कहते हैं। बतासा कहत है, हाँ, बतासा। ए, का तोहका बताई बाबू, हमरे बिगाड़ दे रहे हैं तोहका और कुछ ना है। जाई भौकियम पानी लेत आई, लोटवा में नहीं मुतासवा उहे लेत आई, भल कहे बतासवा। भौकियम पानी लिए अबू तू? ये सहूर सिखाए हैं बाबू हमरे। तब कैसे लइ आऊ? गिलास में पानी लिए अबू की लोटा में पानी लिए आवा? अच्छा, जात ही लइ आऊ। जा। जात ही। अरे, जा जल्दी ही आऊ। कहाँ चली गई, पानियो ना लिया है। अरे भैया, का बताई? का बा? पानी दे, पानी दे, पियास लाग बहुते। अरे। पानी बरसा रहा। हाँ। कुल लोटवा में चला के पानी, कुल बतासवा, कुल न पता ही होई गई। कुल पानी होई गई बतासवा। लोटा में धरे रहू बतासा तू? हाँ। अरे राम, त पिया पानी और पियबे आज मान लेउ। हम सोचे रहे चलब तोरे हियाँ कुछ खाए पिए के मिले कायदे से। जब तक तई नैहरे में रहे, खूब मोटवाए रहे, हमें जब से तई चली आए, देखत है कितना थक गए ही। अरे थक का गए है, देखत है चैन वैन नाय बंद होत बाटे, हम तो खूब खुशी भई यही, भैया खूब मोटान है। अरे उनकर पैंट हम मांग पहिन के आवत है। अच्छा। झगड़ू को है। बतावत हूँ, हमार होत, हमार देखे ना यह हालत क्या, अब देखत तब इतना पातर ही, हम थक गए एकदम। हाँ, राम हो तो पनियो ना पियाए रे। अरे। कहो भैया। का रे? एक बात कहे रिसियावत रे। ए, काहे तोसी रिसियात है, तो हमार दुलवारी रहे घरे भरे के पूरा। पहलवा तो बीसर रोटी खाए ले जात रहा, का अब वैसे खात होबे? जा पागल, पहले के नहीं हमार शरीर रह गई बे। हाँ। 20 रोटी अब नाई खाई, जाने उहे तो ना। हमहू सोचत हई, पहलवा तो भाई। अब बहुत कम हो गया, बताई, भाई अब काउ तोसी बताई, ज्यादा नाई खाई, सुनो पहले, बताई देत ही, बहुत पूछत हो तू। हाँ। दुई दाईं पाँच पाँच, हाँ। एक दाईं 10, हाँ। एक कोहा दाल भात, वही लागे बस। ज्यादा बस? बस, 20 रोटी अब नाई खाई। अरे देखत नाई हउ, उतनी अब ताकत नाई रह गई, ना उतना बड़ा हमार पेट दुई बा। दाईं पाँच पाँच। एक दाईं 10। 10। और एक कोहा दाल भात, वही लागे बस। इसी ज्यादा हिम्मत नहीं आवे हमारे खाए जाने में। 20 रोटी तो खाई नहीं पाऊ, कब हम खाई पाऊ, बुढ़ाई आई गई। एक पाँच, दुई पाँच, एक 10, पाँच पाँच 10, 10 20, का भैया? का रे? ई तो 20 ही आवत बा बाऊ। कहाँ 20 आवत बा? जोड़, दुई दाईं पाँच पाँच। दुई दाईं पाँच पाँच। एक दाईं 10। एक दाईं 10। एक कोहा दाल भात वही लागे बस, 20 कहाँ में आवत बे? गजब मनई है। ई बताओ तो खियौबे कि नाहीं खाना, काउ जोड़े के आठे बैठी है? अरे खियाओ, एक दाईं पाँच, एक दाईं फिर पाँच। हाँ। तो 10 तो यही होई गए। तो 10 से एक दाईं फिर हाँ। 20 होई गए। कहाँ में 20 आवत पगला? गजब तई है। आवत बे। ए, पगली तू ना, 20 कहाँ आवत बे? अरे, दुई दाईं पाँच पाँच आवत बे, एक दाईं 10, इनमें कहाँ 20 बा? गजब तई है बोलत है। ई बताओ, खनवा वनवा बा कि नाहीं, जौन एका कुल पूछत है? का बताई भैया? हाँ, बताओ, बताओ। हमका बड़ी तकलीफ बा। हाँ। दुनिया के भाई आवत हैं। हाँ। कितना हँसी खुशी रहत हैं। उहे तो कहत है, तै बदल गई है एकदम। हमका तोहरे आए से बूढ़ भहराए के मर जाए चाहत रहा। काहे के रे? अरे काहे का, रतिया के बिलरिया चूल्हवा उठाए लइ गई। का बने खियाओ भैया के? कहाँ रहा चूल्हो जौन तोर उठाए लइ गई? अरे वही अंगनवा में। ए, बड़ी चोर बिलियार रही तोरे हियाँ के। ए भाई, ऐसी बढ़िया तोर नैहरवा में रही, देखत रही बिलियार एक उठावत रही कुछ। कभौ ना छुए रही। ज्यादा ज्यादा 20-25 चूहे खाई। अच्छा, चल तई ईंटा फीटा जोड़ के बनाउब, लेकिन कुछ कम करबे, 20 होत बे। 20 नाई होत बे, हम ऐसी कम खाइत नाई। अरे नहीं, ऐसी ज्यादा खाई। अरे भैया। जब 20 खात रहे, तब खात रहे, बताई देते हैं। 5, 5, 10, 10, 20 ही तो होत बे। फिर वही पगलाई करत है। अरे पगलाई करता कहाँ है। एमे 20 आवत बा? काहे के नाई आवत? कहाँ 20 आवत बा? हट। और खियावे के नाई, में 20 आवत, 25 आवत, बतावत ही। अरे। बताई दे कि पहिले के नाई हमार पेट ना रहि गए। हम 20 रोटी खाबे नाई करित। पाँच ही पाँच दुई है ने। अच्छा चुप रहा अब तू। अब्बे हम मुड़ के ने का कहे जौन हम लिया रहे मिठवा? मिठवा। धइया ओका? ओका धई दे है, अबकी दाई अउबा तब देब तोहका पानी पिए। अरे राम हो, एमे कहीं है? ये धोखा खाई गया है, बतासा कुल पानी में धई दे, पानी होई के गल गया रहा। अरे राम हो। अब ओका धई देब, अबकी दाई अउबा तब पानी पिए। एक से एक बहिन परी यहीं। तब? ये खियाओ, खाना वाली बात है, खाना खियाते ही आई है, पानी पिया है। एक एक बहिन यही भाई एक बात जान दे देत है, जान तो देत है तोरे खातिर का करी, और जब बिलार चूल्हा उठाए लगी तो कहाँ अरे तू जान देत हूँ, जान लेत हूँ। इहो तो ना कहत है, चला हाँ चूल्हा ही हम तोका दे देत है बने के। भूख पियास के मारे हम तड़पत ही, कहत ही जान देत ही। अब तोरे ही कहूँ अउबे न करब हम। जा। ऐसे ही करबा तू? ऐसे ही तो करबे करब। एक दिन करा, कैसे ना अउबा? ए, हम कौन है, मुँह बहाना तई भागल। अरे, नहीं है कैसे ना अउबा? अरे राम हो, बेइज्जत कई देस हमारी खाना पीना। कई देस, इनका बेइज्जत करत है। आवे बाबू के, आवे दे, देखा तो। का बाबू निपोरी है, आवे देखा बाबू, कहिए मरवाई कि नाहीं तोहका। बाबू से मरवाई खन पे आए रहे, बाबू को हम ना आए, चला जा, चला जा। जा, आवे दे, अब की बाबू से मरवाई कि नाहीं। हक। जा तू। हम तोहरे घरे अउबे न करब। जा, देखा, हम फोन करी, अब्बे तू जैसे घरे पहुँचबा, वैसे तू मार जियाबे। जा। हाँ, मरवाऊ, मरवाई ले आगे। हाँ। तो ऐसे डराता यही तोहरे बाबू से। जा, देखा बाबू से मरवाऊ कि नाहीं, बड़के भैया से मरवाऊ। हक। जा। मरवा ले होती। हाँ, जा। अउबे न करब तोरे ही करब।